बतावा ला, इनकर सभी खर्चा अपार बाटे। हम केतना रुपया बेटा भेजत हन, अम्मा हे ही ना आइबो, कहीं अम्मा हे ही ना आइबो, अम्मा कहीं अम्मा हो ना आइबो। बतावा हम का करी, एक हमरे बुढ़ऊ बाने कुछ बोलबे नाहीं करते। हम बोली था तो सभी कहती, "अरे बुढ़िया हरामी है भाई, बुढ़िया हे ऐसन है, वैसन है।" है ना? इतना गुस्सा लागत, का करी दुनिया ए बूढ़ा, का है? तोहार शौक सिंगार देख कुल जरत ही, जानता हूँ। जरा ही। अरे फैशन में बुढ़िया दीवानी, नाही केहू के मानी। तोहार काम है ना बुढ़ऊ, हम का अरे बताई? पगली, हंसत गावत रहा, खेलत कूदत रहा, यह जिंदगी है। ई कहत ही, हाँ। एक चीज हमरे समझ में नाहीं आवत। का ना समझ में आवत, आवत है? अब वहाँ काबू ताना मारत हैं। अरे कहा? अपने दू दू ठो पतोह हुवहिन ने, हाँ। ने? हाँ। जब देखा एक दूसरे के नकल कइ जात है, ने? ई बात तो सही कहा। सही हो कि नहीं? सही कहा। जब तू यह उम्र में इतना सजी संवरी रहबू, ने? तो उन्हने तो और सजी संवरी ही। अब हे घर मड़इये देखत हूँ, मड़इया रह गई। अब थोर के सजब संवरब कम करे, समझू? उहे हमरे सजे संवरे से तोहार मड़इया महल ना बनता, अरे ना? पगली, हम कहत ही कि जब तू ही सजबू तो पतोहियन के तो और मन बढ़े। वो सभी पतोह हैं, पतोह के नाय रहन। सुन, अब 10 रुपये कम खर्चा कर, बचाए बचाए रखबू, तौन दिन मड़इया महल बन जाए। लेकिन बुढ़ऊ, हाँ। हमार सभे का बीत बिताई गई, हाँ, ना? हाँ। वो सभी कम खर्चा करे, उन्हें सभी के महल चाहे। ई ना, जब तोहे देखी कहीं, जब बूढ़े इतना सजी हैं, तो हम सब और सजी, तोहार दुगना सजे लगी, तो पैसवा कहाँ से आए? तो भले जिन बने, और बेटवा बाटे कमात है, को पैसे देते नहीं आए हैं। और बताए दे, बाबू, खेत जोताए ले है, वो खेत जोताए ले है, मजदूर कह के बिया लगवाए दे है, और जोन्हरी गोड़वाए दे है। तो बाबू सब ए, सुना रधवा के बाबू। हाँ। हम तोहार कमाई से शौक सिंगार करीत है, बेटवन के कमाई से नाय, जानत ई नाय पगली, हमार कमाई धमाई बंद होई गई बाटे। अब कहाँ से आए बेटवर पतोहू के बले रहबू तो मर जाबू, तो हम खाए भी नहीं। ई हमार मतलब है, जानू। तब का करी अब? एका कुल तू जौन बाटे कुल छिपाए के धई दे, कह दे चोरी होई गए। अब एका धई दे, हमरे सब दिने राती जब बुढ़ाई दे उन्हें न पूछी, हाँ। यह कुल बेच बाच के खाई जाए। बुढ़ाई दिन जौन बाटे बहुत बड़ा दिन होत है, और वही दिन में सब आपन बेगाना पहचान में आ जात है। ठीक कहत है रधवा बाबू। गलत कहत है? तू बहुत ठीक कहत है। तू कह बिटिया देखा हम धरे रहे, हमार कुल चोर पहिरे रहे, ने चोर आ निकाल ले गए, हाँ। और तुहू सब पहिरे ओढ़ा बंद करे। जहाँ 10 रुपये खर्च बाटे के दे, अपन 2-4 रुपये में काम चला ले बिटिया। गलत ना कहत है? ठीक कहत है, लेकिन उन्हों सभी के समझावा, वो सभी मार पहिरे ओढ़े हैं। मैं समझाऊ, समझाऊ, हाँ? जानू, समझाऊ न समझाऊ तो हम सब कौन और कन रहब, कहाँ से हमार सबके गिरानी आवत है। न? हाँ, ई उहे बात। दिन भारी हो तो दिन में अगर केहू साथ न दे, तो हम तू का करब तब? खाली तब कहबू, "ए, ए, ए, पतोहिया पानी लिया।" हम कहब, "ए, ए, ए, नतिया, बेटवा पतोहिया पानी लिया।" तो चार लात मारी ही जानू। ई अब बात। खाना मंगबू तो थरियो में आग दे देही। एका कुल तू उतार दे जानू। लेकिन जाना आज पहिने रही। हाँ, जाना राड़ होई, नहीं। हटाओ हरिया। ई ना, हमार मतलब कि तोहरे जीते हम राड़ हो जाए। ना, पगली खाली सेनुर पहिर, ई कुल उतार दे। हे उनकर बाबू, हाँ? हमें ना अच्छा लागे। तू का ना अच्छा लागत? ना। पहिर जवन हो देखा जाए। हाँ, जवन हो देखा जाए। चलो, ठीक है। जब उ दिन आए, हाँ। तब जान जाब कब हमारी सब केहू ना आइबे ना, तो चल के मंदिरे पहुँची हम सब भाव भजन करे लागब, हाँ। और चढ़ुआ चढ़ुआ खा प्रभु के सहारे हो जाब, दिन बीत जाए। हाँ, लेकिन हे उनकर बाबू। हाँ। का पंचायत होत बाबू? ए बिट्टी, यह कहत ही। का कहत है? यह कहत ही कि देखा मौसम ऐसन बाटे, ए, बदरी ए बुढ़ा, एक काम कर, 500 रुपया दा, तनी हमके सामान लेवे का। ला, देखा। त हम का करी? रान रोवे शेर शेर रही बाती रोवे पच पच शेर। तू तो हमें 10 बात कहावत कहत हमें है। मत सुनावल कर, लेक्चर मत दे, बुढ़ा 500 रुपया दा। दे। हमें ए जाए बहन तोर बाबू मांग। तोहर बेटउआ कहने बाबू से मांग ले 500 रुपया, हमें चूड़ी खरीदे कितना, कितने बेटउआ हमार देत हैं? 20,000 महीना में कमात हन का, हमरे ढिढ़वा मरसावत हन का? 20,000 हम खाए नहीं आवत ही। ओसे हमसे ना मतलब, बुढ़ा देवावा पैसा। दे हो अब 500। एक मिनट, एक मिनट। का कहत रहला है कि का बोल जाला कि ओनने कुमार समय ऐसे वैसे का चढ़ावत है? ये कहत रही। हम ना कहत रही, ये कहत रही। हाँ। हम का करे के? अरे ई कहत न, उ कहत, का कहत रहला, तनिका हमके बतावा। का जने नहीं पूछा। ई कहत रहे कि देखा उन्हने के उमर समय में पतोहियन की, उन्हने पहिरे ओढ़े, उन्हने के ठीक लगे, मान ले, उन्हने के मसदुओ कमात हैं, कमाई धमाई मार बंद होइ गई बे। अब तू इतना पहिरबू तो ना ठीक बे। अब तोहरे आगे उन्हें चेहरा फीका लगत, बिटिया गलत कहे? ई तो बात सही कहने बाबू। तो का करी, हम रांड होए के घूमी? जो रांड होए के ना खाली, जौन गुरियावा गंठवा जौन लटकौले हो, हेमा मालिनी बनल हो, तनी नॉर्मल में रहल कर, अच्छी लगबू। हटाओ हरिया। जहाँ जालू तहाँ बेइज्जती करावल, हमार मताई देखल, हमार काकी मताई सब हंसत रहा। सब का फीकी, एने फीकी पर जात है, देखत है एकदम करिए। ई कुल हमार सुहाग है, हम उतार दे। ई नाई इतना सजी हैं, अब उनके आगे तो बेटी तो कहते ना निक लागत ने। ई कहत ही हम। लागत, हमार कौन साज सवर के काजल राघवानी बनत हिन, इनका कौन कमवे हो गए? नहीं तो सब ढेर कमा रहा। अच्छा करे बुढ़िया, एकरे कहे पे पतोहिए के हमारे सब कौनो मिस कॉल उसकॉल तो नहीं आवत। हमरे पे? हाँ। हे भगवान, इनके जीते हमरे मिस कॉल आए। हाँ? हमरे बच्ची के तबीयत खराब है, 500 रुपया दे, हम देते माई के। ऐसन करा, ऐसन करा, 500 नहीं दे, 500 नहीं दे, जानू। हमरे लगे ना, तू ही डाल। हाँ? अरे दा बाबू, और फिर ओकरे बाद में हमार थुगा हो गल, पायल टूट गल हो गल। हाँ। हम पायल बनवाए, ओके बदले 2000 रुपया दे दे। 3000 और दे दे, इधर जानू। तनकी घसकिया बा। का? का, का? 3000 नहीं दे दे। 2000 पायल के चाहत, 500 रुपया बच्ची के दवाई के चाहत। तो गूगल पे ना कह दे। अरे हमरा गूगल मेगल ना कर चलावे वाला। गूगल पे कराला? हाँ, अरे हे बुढ़वा। अब भाई कहाँ है, भाई के हे गूगल पे बुढ़िया के सुन ला। हमार त शौक सिंगार उतरवावत है, उन्हन के गूगल पे करत है, उन्हने तोहर बियही यही। कहिया है नथुनिया बनवालू जन नथुनिया हो। बनवाए जाइए, बनवावे अरे कोई। हमरी माई कनवा में तो हीरा के है छोटकी। अरे जब ले जीहन न तब तक ये अखंड जोतले रही हैं। हाँ, तब का, ऐसे ई दुल्हनिया पहिले के बनवाए रहे जानू। तू हमें पैसा देबा कि ना? नौटंकी मत कर, हमार दिमाग जिन खसकावा। ऐसन करा, सुनो, पैसा हमरे ना आने। अब जौन बाटे हे एकर माल ले जा, कुछ जौन बाटे जौन समझे गहने धर के अपन ले ले जा। पैसा छोड़ा गया, हाँ। चले बुढ़िया बुढ़वा खाने। बुढ़वा के गिरवी धर दे, बुढ़िया के। नाही बहिनी, ये नाही गिरवी धर दे, हमें का? ऐसन करा ना, अगर ना देबू तो ले चल के, तो हाँ, का करब, एक किडनिया तार बेचवा दे। हाँ, तब अब अरे लाख 2 लाख से मिलबै करे, 21 काम चला ले। तू आपन बेचवाई दे ना। आई हो, अरे बुढ़ऊ जब नरिया तो कहाँ से सजबू संवरबू इतना? अपन किडनी हम घरे धरे। मेकअप हम 5-10 साल भरे खरीद ले है। हाँ। जाना? और गहना गुरिया बटवाई की आई, हम अपन पहिरे बोड़ा। अच्छा, बुढ़ऊ नहीं तो है, कहाँ से जो टीडी कॉलेज बनौले हो, आ, टीडी कॉलेज सब करत। टीटी कॉलेज जो देखत अब डिग्री कॉलेज बने। हाँ। हाँ, चला। हे, खाली, हाँ, राजा। सिंदूर राजा ना 500 रुपया दा। राजा, हाँ? 500 रुपया हमें पहले दा। राजा आवत है, आवत है भाई, हम देखत जाते पंचायती में। पंचायत जल चल लो, पैसा दा हमें। अपने घरे के पंचायत फरिया ला बाबू, ना, दूसरे घरे के पंचायत फरिया बा, ठीक है? ना बेटी। ना देबू ने, केहू के ना है ने? हमरे लगे ना आए बेटे, मालिक जाली किए हैं। तोर माछ हमरे नान बेटी। हाँ? रखले उ जौन बेडवा के नीचे चबिया ने, अब्बे हम देखा 1000 रुपया निकालब तब। अच्छा, होत निकाल, जाने जाए दे, अगर होत निकाल नहीं, एते बेटी तो हूँ। अच्छा, ना देबा ना? ई ना, जब बेटा तरफ मतलब कि उ जबरी से ले ले तो दे देबा। चला ठीक है, हम तो जाते हैं, लेकिन अपने आदमी के मना कर देब, 1 रुपया ना देंगे। कहते भैया खत्म भेज, अपन लड़का के दवाई लेते पाल, और दोनों जने ले ला है का घंटी, जाके मंदिर बैठ के घंटा झुलावा, ठीक है? देखो, घंटा वाली बात आई गई, जानू, चला मंदिर में कतौ जगह तय कर, पहले कोई हम सब कहाँ रहा बदवम, जानू। कहाँ बताई हम? देख लिहू उनका तक विचार, बुद्धि, विवेक देख लिहू, देख लिहू कि नहीं, हमें तो घंटा ही बजावे के पड़े, समझू? पता नहीं कैसन बाहर खाल पतो लई आई, हमरे समझी में नहीं आवत बा। ऐसन करे हम जवन कहत ही का? कि अब एक पैसा के खर्च इन्हने के पीछे जिन करे। ना, एको चवन्नी नहीं। उन्हने के मनसेधू दें चाहे जिन दें। जिन दें। हमरे तोहरे न रहे, हाँ। तो खेत कियारी घर दुआर बेच के हम सब बुढ़ाई खे ले जाब। चलो ठीक। अरे देबत पउवे, हाँ। न देबत का पउवे? ठीक। गलत कहत ही? ठीक बाटे। तू टेंशन जिन लेहू, जब तक जियत ही इनकर सब दिल देखत रही, देखी कहाँ तक इनका हरवा ले ले, हे ले ले, ओ ले, हम छुए दे, मार हाथवा कलम हो जात है। अरे, उनकर बाबू तू भला ऐसन करे देता हमरे संगे। अब रच के उनकर बाबू कुछ तनी से कुछ मनोरंजन कर देता, तनी हमार जीव बने ओस होई गया बाटे। हाँ? हमार जीरा बने बेकल होई गया इन्हन के सुनत सुनत। अच्छा, जियरा बेकल होई गया ना? हाँ। अरे रुन झुन खोला ना हो केवड़िया, हम विदेशवा जइबे ना, हम विदेशवा जइबे ना, हम विदेशवा हो जइबे ना। अरे रुन झुन खोला ना हो केवड़िया, हम विदेशवा जइबे ना। ऐसन करा, हाँ? जाई देखी, इन्हें मान ला बेडक निचवा चबिया ले लेही। चला देख जाई। हो सकत है कि मान ला, हाँ। कौनो गहना गुरिया मार के हमें तोहें चोरी लगाए दे। हाँ? हो सकत। पहले निकला, निकला, हम वहाँ जाई का? चला, चला। चल, चल, चला, चला, देखे, इन्हें कुछ भी कह सकत है। चला, ठीक बाटे।